साथे जाए ना कहूँ खेले वाला। ओकरा साथे ना उ पढ़त बा, ना लिखत बाटे, ये जान लिया वो करत है। तो? अम्मी, अम्मी, एक बात बताई? का है रे? तेज बताऊँ ना? कौन बात बचावा या? आ गया एकदम। तेज बताऊँ ना? कौन बात या? कहूँ कौनो बात भई का? हाँ भैया, बताओ ना कैसे? नाही, बताओ ना। तोहका भवानी कटाऊ, हम ना जानी का लाई तू आ रहा है, आवता, "हे मम्मी, हे मम्मी, एक बात बताई।" बड़ा वो भा है, काल हम ना जानत है। नहीं। हाँ। हम ना जानत है कि काल हुआ आटे। नहीं। आए हमका हुआ दौड़त दौड़त हाफत डाफत, "हे मम्मी, एक ठी बात बताई, एक ठी बात बताई।" एहो असरवा ना कल जाना। हाँ, हम तो जानी कि कौनो कहूँ से हौ हमार दोस्त बताए रहे। तोहार दोस्त बताए रहे हैं? हाँ। तू ना जानत है परोखर सोई गया कि का लाई तू आ रहा है? हमें नहीं पता रहा। तोका का पता रहे? पहले के तो होते ना। हमार दोस्त कहिन, चला, आज तक की बता दी, जाके मम्मी बताए। अच्छा, तो यह दौरा दौरा आया, तू हमें बतावा। हाँ। ये हमका दौरा। या कहते कल शनिचर। पागल भई गा बाटा। पागल ना है। हाँ। चलिए। तो कितना दिमाग मार चलना चाहिए बा? चलो नहीं ना। हाँ। मैं सरिया खाई। सरिया खाए? हाँ। तो काहे का हमसे कहत है कि काल इतवार है, इनसे कहत है काल शनिचर है। तो आज शनिचर है, कल इतवार है। हाँ, तो हमें नहीं पता रहा। हमारे दोस्त बता रहे हैं, हमारे दोस्त के दीदी बता रहे हैं। तोहरे दोस्त के दीदी तोका बता रही कि आज शनिचर है? हाँ, हमारे दोस्त के दीदी ऐसे ऐसे नाचा थी। कैसे? ऐसे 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 नाचा थी। ऐसे ऐसे? हाँ। अच्छा, हमको नाच के बता दे। डीजे पे ऐसे नाचा थी। तो बता दिया। नाच, नाच, नाच के ही बता दिया हमको। ऐसे। कैसे? राजा मोरा कोरा के सितवैया की रात भर ऐसे। ऐसे? हाँ। ए, तोर गाना बड़ा नीक लागत बा, एक ठे और गाय दे। अब ना याद बा। अच्छा, अच्छा नाचत है, बढ़िया नाच दे। ना नाच पाते। अब भाई जैसे नाचत रहे, हाँ। कैसे? अब भाई जौन गाय के, वह गाय के नाचत है, वह। अरे, हाँ, ऐसे बढ़िया नाचा, देखी। राजा मोरा कोला के सुतैया, हिलाते हललाते हैं ऐसे। ऐसे? हाँ। अच्छा, बहुत बढ़िया नाचा। हमारे दीदी की सहेली। हाँ। हाँ। अच्छा। तोरे दीदी के सहेली नाचत रही नहीं से? हाँ, और हमारे दोस्त के सहेली। और तोरे दोस्त के सहेली? हाँ। अच्छा। कहते चला डीजे बजे के नाचा जाए। अरे तो तू नाचा है? नहीं, हम ना नाचा। हाँ। हाँ। उनके समय ओका घाघरे वाघरे पहन के, साड़ी वाड़ी पहन के नाचत रहे। और तू का वैसे कहत रही नाचे का? हाँ। हाँ। हम शर्मा के भाग गए। अरे दैया रे, बड़ा तोहरे शर्म लागत है। हाँ। उनके दीदी इतनी बड़ी हैं। इतनी बड़ी? इतनी बड़ी। इतनी बड़ी हैं? हाँ। तो शर्मा के भाग गया। और हमारी दीदी के सहेली इतनी बड़ी है। अच्छा। हाँ। उनके दीदी कहत रही, "हमसे बियाहवा करबू?" हम कहा, "नाहीं, बस है।" हाँ। हाँ। अच्छा। उनके दीदी कहत रही, "हमसे बियाहवा करबू?" हम कहा, "नाहीं, हम ना करब।" हम कहा, "जा अपन दीदी से कह लिया।" वैसे कहा? हाँ। हम कहन, "जा, हम ना करबे, जा।" हाँ, कहिन, हम कहन, हमार मम्मी ना पसंद करी है। हाँ, भले कहे। हाँ, अब करिया करिया लड़कियाँ रही। हाँ। हाँ, ओकर बहिनिया दोस्तवा के। करिया करिया रही। और दोस्तवा गोरहा गोरहा रही। हाँ। अच्छा। दोस्तवा बोलाई? कौन है दोस्तवा? वाह, हुआ भाई। अरे, तू बतावा सब, जैसे मान लिया कि औ ओका लाली पिट्टी लगा रही। लाली पिट्टी? हाँ। ये का लाली पिट्टी? ओका। लाली लिपस्टिक। लाली लिपस्टिक? हाँ। ये तो कहत बा पिट्टिक। ओका, बताए ना, हाँ। ऐसे लगा के नाचत रहे, हाँ। फराक वराक पहन के, हाँ, और सैंडल लगा रहे। हाँ, हाँ। हाँ, जैसे कौनो लौंडा से ब्याह करे रहे। जैसे कौनो लौंडा से ब्याह करे रही नी? हाँ। और ऐसे लाली पिट्टी लगा के नाचत रही और सैंडल लगा रही। कहा जात, लिपस्टिक कहा जात। लिपिट्टी। लिपिट्टी ना, लिपस्टिक। लिपस्टिक। हाँ। अच्छा, और का? सब जने कंगन अंगन पहन के ऐसे नाचत रही। कैसे नाचत रही? नहीं, नहीं पता। ऐसे। कैसे? ए राजा मोरा कोरा के, ऐसे नाचत रही। अरे तू हमारे वहू ओरिया देखा दिया, हम ओरिया मुँह कह के नाच के देखा दे, जो सब बैठा। ए राजा मोरा कोरा के सुतवैया, कि रात भर रोवत होई, ऐसे। ऐसे नाचत रही। हाँ। फराक उराक पहन के और दुपट्टा कैसे बार बने रही। दुपट्टा का? हाँ। अच्छा। टकली रही इनके। टकली रे बार बार नहीं रहा हो? तब तो बांधे रही नी। ओका टकली रही नी, और बाहर ऐसे जुटाइन बांधे रही नी। जुटाइन बांधे? उनके दीदी कहत रही, हमारे भैया, हमारे दीदी के ओका बार बटाओ, हम गए देखे टकली टकली रही। हाँ। हाँ। अब ओका बताई ना, ओका बिंदी उंदी लगा के ऐसे ऐसे नाचत रही थी। बिंदी लगाई रही हो? हाँ, और मेहंदी वेहंदी लगा रही थी। ओका पायल अपने मम्मी गई देखा, उनके मम्मी थबड़े थबड़े मारे लगी। उनके मम्मी मारे लागी? हाँ। ते वही रही सु? हाँ, वही नहीं नहीं। ओका डंडा लेके मारी नहीं। अच्छा, अच्छा, जाइत है, आए? हाँ। यही रहा, अब जाइत है, देखी केहू आए है। हे बच्ची, मैं उनके तेरे खाने हमारा हेयर बैंड रहे। के लेबई मेरे खान? हाँ। मेरे खान केहू ना ले पाए, मम्मी लाइन मेरे खातिर। तू कहिए जाले कि चुप करा, लेकिन चुप ना।